सेक्रेटेरिया में फिट नहीं बाड़ा, जा जा वापस जा, जा जा वापस जा, ई दिल ना बिकाऊ बाड़ा, जा जा वापस जा, ई दिल ना बिकाऊ बाड़ा। कहो मोटका, हाँ, दुपहरिया होइगा, खाना नाई मिली? खाना नाई मिली? तोहार गाना बजाना खतम होए तो खाना मिले, हाँ? सुबेरे से चूल्हा में लाग रहा थी, कम से कम दई कौर दई देवा करा, खाई लेवा करी। जा ये दहिजरू, जा। हमरे भगे बिदा लिख उठा बाटा ये लाना छन। हाँ, कि नेकी नाई फरियात है। नेकी नाई फरियात, चाहे जकरे साथे चाहे जौन कइ लेव। अरे, तोहरे ही खातिर लावत रहन है खनवा निकार के कि दुई कौर पेल लियो। हाँ, लेकिन तोहरे रहाइश है, तोहरे रहाइश नहीं, हुकुम दे दिया, ई खाब, ऊ खाब, है, 10 मेर के खाना दे दिया, बहु, इतना काम तोहरे घर में रहत है, हाँ, तो इतना जल्दी पाई जाबो खाए खातिर? दहिजरू ऐसन बात करत हो कि मुड़िए से लुक जात है। अरे ये मोटकी, मोटकी रे, जौन तोर जिभिया कुतन्नी चलत है, काट देब कैंची लइके, दुरुस्त होइ जाबे। तोरे बोले के सहूर होई कहियो, हैं, दहिजरू कहत है, अपने भाईवन कहिया कहत रहे, हाँ? नैहरे से सिक्कते मोटकी आहे, तोर महतारी बाप तोका संस्कार नहीं सिखाइंदे। अरे जहुआ कानी कहाँ कई, हाँ? अरे मने ते काव कई दिए रे दहिजरा पूत नहीं कई, हाँ? हमरे महतारी बाप पे ते चढ़ लिए, तोरे इतना हिम्मत होई गई, हाँ? इतना हिम्मत होई गई, हमरे महतारी बाप पे चढ़ लिए। अपने बहनियन के बहुत अच्छा संस्कार दिया है, बैग लाए के टांग के एक एक महीना आई है, और घुरे सी है, ओकरे बाद बैग टांग लिए चल दइहे, लइहे एक बैग छुट्टी में, छुट्टी में एक बैग लइहे और यहाँ से लइके जइहे चार बैग। हाँ, लेकिन कब्बो हस्तक्षेप नहीं करी। लेकिन तू दहिजरू आए हो हमरे नैहरे पे सवाल उठावे, हैं? तू बहुत अच्छा संस्कार पाए हो, यहाँ वाला लुखेबाजी करत है, इनाई की लाइक दुई पैसा दे कमाई खम्मे। अरे, तोर भाईवा तोर खर्चा चलावत है रे मोटकनी, हम तो दियाइत ना एक्को पैसा। यही के नाते तोका हम पैसा दिए वो बंद कर दिहन रे मोटकी। जितना तोका दियाइत है, उतना ते हमें समाज में गिराई दियत है। ते हमें जब लतखोर साबित कर दिए है, तब हम लतखोरे रहबई। देखी तोर के खर्चा चलावत है रे, देखी तोर के खर्चा चलाई। अरे दलिद्दरऊ, ये दलिद्दरऊ, हरामखोर कान कहाँ कई, हैं? हमार महतारी बाप भाई जिंदगी भर तहार ठेका उठाए, इनका की खर्चा दई हैं, हैं? बियाह कई दिन उनके लोग का जिम्मेदारी खत्म होई है। हाँ, इनाई की जिंदगी भर ठेका उठाए हैं, हैं? तोहरे लोग खान, कि इनाई की दुई पैसा पाई तो अपने घर में दब दबाई के रखे रही, हैं? बहिन के ऊपर लुटाए डरबो। तार माई जौन है, जब नैहर से हम कुछ ले आए, सिंदूर बिंदी टीका साड़ी, तो उठा के अपने बिटियन के दे दे हैं। इनाई जानत ही बूढ़ा कि मरद के हमरे लोग कामे आई, तू ना तोरे बहिनिये नाई कामे आई हैं। हाँ, और हमरे भाई भौजाई पे महतारी चढ़े भर ना, नहीं तो लतियाई बैसन कि तहार दिमागवा दुरुस्त हो जाई दहिजरू। ऐसन है मोटकी, चल आज फैसला होइ जाए। ऐसन है थाना जाए भाड़ में, आज फैसला होइ जाए, ते हम्मे मारत है कि हम तोका मारी थे। आई तोर बहुत ये धमकी से हम बहुत आज जी आई गई सुनत सुनत। देखी ते हम्मे लतियाई पावत है कि हम तोका लतियाई पाई थे, हाँ। अरे झिंगुरिया से एक लात धरब चिपटा होई जाबो। हाँ, तनी कही थई भगवान कहे हिन पति के ऊपर हाथ ना उठाए चाही, और नहीं तो कहिए ना तुम्हें लतिया दुरुस्त कह दिया, ता दिमागवा ठिकाने लगा होत। हमरे नजरिया से मनवा से भाग जायो, हैं, भागे भर जायो। हमार किस्मत फूट के तुमसे बियाह होई के दहिजरू पूत कानी कहाँ कई, कान कौने घड़ी नक्षत्र पे हमार बियाह भरा तोहरे साथ है। हाँ, हमार किस्मत फूट के तकदीर फूट गए। ए दहिजरू कहत रहो है कि सदिया तय भरा तुम्हें रानी बनाए के रखम, और दहिजरू पूत कानी कहाँ कई, लायो पोछा लगवायो, झाड़ू करवायो, जिंदगी भर कहाइन बनाए के रख दियो, रानी के कई नौकरानी बन के रह गए ने जहुआ कानी कहाँ कई। ये मोटकनी, तेहू तो कहत रहे है जब सदिया तय भय रहा, "ए जी, ओ जी, ये खा लीजिए, वो पी लीजिए", यहाँ ऐसे ही बोलत रहे है। और जब से शादी कैसे डोलम उतर के या है, कहियो जब आप कहे होए, तू तू कही कही एक गिलास पानी नहीं देते रे मोटकनी, ते कहे लायक है, सुपवा हंसे सुपवा चलनियो हंसे रे, जकरे 72 छेद। ए दहिजरू पूत, तुहू कहे रहो है, तुहू ई बतिया कहे रहो है कि जैसे डोलवा से उतरबू तुहे फूले के हार चढ़ाइब, कमल के फूले पे तुहे उतारब। हाँ, और हर महीना में तुहे लाई लाई पैसा देबै इतना कि तू रानी बन के रहब। लेकिन ए दहिजरू पूत, कहियो दिहो 1 रुपया यहाँ ना लाई के, हैं? तोहर इज्जत कैसे करी बताओ, कैसे करी इज्जत तहार? ये मोटकनी, ते चली गए होते कहूँ और, हैं, कमाए चली गए होते, तोका मर्द नाई चाहत रहा, तोका पैसा कमाए के जरिया, हैं, ते यह काम कर लिए होते, आई पैसा कमाए के, तोका परिवार नाई पैसा चाहिए रे। पैसा नाई दहिजरू, जाए के अपने माई के समझाओ, सुनई है हमार दमदा इतना कमात है, तब हमार बिटिया लगावत है, उ करत है। तोहर मैया तो कहत ही कि त अपने मर्द से कह दो कमाए के लावे, हमरे इतना नाई बाटे, हमार बुढ़वा कमात कमात मरी जात बाटे। हाँ, अपने माई से कहो, जाए माई के समझाओ। अरे राम हो राम, गजब होई गए। ई का होत है सुखवा, यह दिन देखावे के रहा है हम्मे। अरे राम हो राम, मेहरारू को पते हाथ उठावत है, यहाँ दोनों कट मरी डारत है। अरे ये सुख कमाई, दौड़ो, दौड़ो जल्दी में, बेटवा पतोह में मार झगड़ा होत है। अरे राम हो, ई दिन हम्मे देखावे से अच्छा रहा, उठाई लिए होते भगवान, उठाई लिए होते हो। अरे बाबूजी, तू ना घबराओ, हम इनके भरे काफी है, ये हम्मे मारे, हाँ, ये हम्मे मारे, ये हम्मे छुई के देखे, छुई के देखे, ये हम्मे। अरे तोका छुइया नाई है, तोर कलरियो पकड़े है, तोका अब्बे गिर्राई गिर्राई मारब। आज तोका बेचावे तो नैहरवो वाले नाई है, सारे दरिद्र कानी कहाँ कई। हाँ, आई है, ते ओकरे तरफ से लड़े आहे, कहिए तोर भाईवा झाँकत ही नहीं आई कई, हाँ? कि मरत है, जियत है, का करत है? हाँ, तोर भौजैया कब्बो फोन कई का हाल चाल लियत है, जा छुट्टी मनाई आओ तो जानी, नैहरे ना भगाई उठबू, तहार करनिये ऐसे बाटे, हाँ, तुहैं केहू नाई बुलावे वाला बाटे। कहा था सुखवा, छोड़ दे, छोड़ मोटकी कई, छोड़, नाई छोड़बे तो अब्बे देखे उतार के जूता और जुतियाए लगब, तोर दिमाग ठिकाने आई जाई। छोड़ देत हई मोटका, तुहैं खाली अपने महतारी बाप के इज्जत करीत हई, अपने बापे का बाती में आज तुहैं छोड़ देत हई मोटका ना, नाहीं तो तुहैं अइसन मारित कि आज तार देऊ जनतिन, हाँ भगवानो जनतिन कि केकरे पाले आज तू पड़ि गए रहू है। हाँ, आज तार मुँह ना लाल कइ देइत तो हमरो नाम का सुख है। अरे बाबूजी, अगर ना आए होते तो आज इन्हें मोटकना के मार के मुँह लाल कइ देती। इन्हें पैसा चाही, हाँ, इन्हें पैसा चाही, हमसे बियाह नाहीं करी, पैसा बियाह करे रही हैं, हाँ, इनका नैहर वाले आए खर्चा चलावत हिन। अइसे न सुखवा, ते आपन जबान काबू कइ ले, हाँ। जतने हमार पतोह नीक बाटे, ते तोर महतारी बहिन एतना हद कइ देत है, तब्बे हमरे पतोहे गुस्सा लागत है, और नाहीं तो हमरे पतोहे गुस्सा ना लागे, तोहन गुस्सा दियावे मजबूर कइ देत है। हाँ, बेचारी दिन रात खटत है, ऊपर से तोहरे सबका चार ठो गरियो सहै। हाँ, यह होत है ना कि महतारी बाप एकर बियाह कइ दिहिन कि सोच समझ के कि अच्छा घर परिवार पाई, लेकिन बेचारी किस्मतिये फूट गई जौन तोहन के पाला पड़ि गई रे। बाऊ, तू एक तरफा बतियात है। हाँ, अरे हम तो सुद्धा ही आवत रहन खाना माँगइ, हाँ, लेकिन ई लड़े लाग चाव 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 कइ कइ। चाहे जौन होए, आज दूसरे धरिया पतोहे के इज्जत नाई करबा तो तोहरे क्या करी? हाँ, ऐसे तोहरे बहिन के साथे होए लागे तो का होई? अरे ये बुढ़ऊ, तू सोचत हो का कि हमरे बिटियवन के साथे होए? सरापत हो? मोटकी तो 24 घंटा सरापबे करत है कि हमार बिटिया इतना अच्छा घर परिवार पाइ गई है। आज तुहू सरापत हो बुढ़ऊ। अरे दहिजरू पूत, तुहे नतिया धइ दे लतवा, मरि जाओ तुरंतई। इहे हुआ तोहरे घर के संस्कार। हाँ, तोहरे घर में दूसरे मर्द के नाई कदर है, आ खाली अपने बेटवा बिटिया कदर है, या दूसरे पतोहे के बिटिया के नाई कदर है। हाँ, जब हमरे बुढ़उए के नाई यह घर में इज्जत है, तो हमार का रही? ये बुढ़िया, कभो अइसन होइ जाई ना कि जब आजिज कइ देबै, तो हमरे नटियप नाई, तोरही नटियप दबाइ देब, लतवा मरि जाबे। हाँ, छुट्टी मिल जाई रोज के घीच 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 के। हम्मे चाहे जौन कइ लेवा कर, हमरे पतोहे का उंगली ना उठावा कर। तोहन हमरे पतोहे जैसे उकरत है ना, सतावत है, ऐसे तोहन के साथे वही मरे लगबे ना। ये घूट पनिया, ये पतोहिया तो पियाई बिटिया ना आग पियाई है, जाने बुढ़िया। ये बुढ़वा, ते मरबे पहिले, हम मरब नाई, हम कुंडली देखे ही आपन। ते ही मरबे, तोरे मुँह में ई पानी डारी, हमरे मुँह में नाई डारी। हाँ, हम जब मरे लागब तो कहि देबी ऐसे पानी ना डारी हमरे मुँह में। हाँ, लेकिन अभी न ताना ना मारेउ। हाँ बुढ़ऊ, तू पतोहे बहुत पक्ष लियत हऊ। हाँ। ई ऐसे पक्ष लियत है, हम ही बियाहवा करवाए रहन है। हाँ, हम कहे रहन कि बच्चा हमरे घरा में चलो, तुम्हें स्वर्ग जैसा घर मिली और परिवार मिली। हाँ, लेकिन यहाँ तो डाइन रहत हिन, डाइन। या पतोहिया, अइसन है ना कि लड़कन का छुट्टी होइ गा है और चल जो नैहरे 2 दिन टहरि आओ, लड़कन का यहीं छोड़ दे, इनके बाप महतारी सब करबे करी। हाँ, का इनका फर्ज नाई हो, तू ही अकेले पैदा किया हो बच्चा, तू फ्री होइ के जाओ अकेले, तू घूम आ 2-4 दिन, हम तुम्हें ऑर्डर देइत है, तू जाओ। हमार बिटिया आवत ही इतना दिन पे, इतने साल पे आवत ही, छुट्टी भई बाटे, अब पतोहे के नैहरे जानबूझ के भेजत हौ ना, जानबूझ के भेजत हौ। बूढ़ा, तू चाहे जौन समझो, हमार पतोह घूमे जाती, जा पतोहिया घूमी आओ। ठीक है बाबूजी, जाइत है, जाइत है, हमहू 2-4 दिन घूम आइब। एनहू लोग हम्मे ऊब गए हैं रखे रखे से, हमहू ऊब गए हैं। हाँ, इनके लोग के साथे रहि रहि के, जब नाई रहा तब्बे समझ में आई। कहि तो दिहन इनके सबसे कि जाइत है नैहरे 2-4 दिन घूमे के, लेकिन वह नैहरवा में तो हमार भौजैया एक ठो डाइन मिली बाटे। हाँ, उहे डाइन, या बुढ़िया नंदिया कुल में डाइन है, अब हमार भौजैया डाइन है। बताओ कैसे? लेकिन अब चलो, हमार महतारी बाटे, लत्ती मुका रहि के, जब तक बाय तब तक नैहर नैहर हुए, जाई 2 दिन टहरी आई। जा, जा नैहरे जा, बैग भर के लइके आई तुहियों। हमार माई तीन बैग देती ना, तू चार बैग लइके आऊ नैहरे से। तू तो अगले जनम में हमार मर्द नाई सवत रहा होबो। हाँ, तब यह जनम में मर्द बन के आइगो, बदला लियावई। हाँ, एक फौरी जहुआ कान कहाँ कई। दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, इनाम दिया है। अपनी तो ऐसी तैसी, सोड़िया से नवस कट जाएगा, आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा। जाए मोटकना, जाए नैहरे में, इनके नैहर के बच्चा बच्चा जानित है। हाँ, न रोए कि अइहैं तब्बे हमारे नाम सुख है नाई। इहे सीधे से पूछे रहन है कि दुपहरिया कइ दिया था खाना बनावे में, कहि दिया होती हाँ लेट होइ गए, लेकिन नट्टी फाड़ के लड़े लागी, लड़े लागी। जा नैहरे अगाए कइबू जा। ये दहिजरू पूत बुढ़ऊ हो, बुढ़ऊ, भेज दियो पतोह नैहरे, चलो तू चौका बर्तन कइके तू हम्मे खियाओ। हाँ, तो ठीका नाई लिहे जानो, नेवासा पे हो, नेवासा पे, हाँ, कुल जब प्रॉपर्टी और धन कुल लिहे हो हमार, तो करबो नाई बुढ़ऊ, चलो माजो धो खियाओ बनाओ। अइसन है बूढ़ा ना, हमहू जात हई अपने दोस्ते किहाँ, हमरे दोस्त का ऑपरेशन भय बा, देखे जात हई, और 1-2 दिन के बाद आइब, यहीं तो माई पूता बनाओ और खाओ और रहो अपने मन कई। ये दादा रे दादा, कुल प्लानिंग कई के गइन है। बुढ़उओ चला गई, पतोहियो चला गई। अब के बनाई खियाई बताओ, हमार बिटिया अउते हुइहैं, हैं? गलत समय पे सुखवा बाझ गए, झगड़ा कइ लिहिस। अरे रही हो तो 1 महीना बनावत खियावत, ओकरे बाद चाहे जौन करत। अब मने हम बनाओ, हम ही तो बनावे खियावे पड़ी, हैं? चलो देखो का हुअत है। सब कई बिटिया आवत ही, घूमी घूमी कई जात ही, हमार बिटिया नैहरे नाई आवत। लेकिन ये अइबई का करे, कई का करे कि आवे, हाँ? पतोह बाटे जैसे लागत है सुखई खाई लेई, हैं, हमरे बिटिया कई, हाँ, यही नाते हमहू नाई बलाइत भाई बहिन, हैं, कि बेटवा पतोह हम खुदई बोझई, का करे बलाई अपने बिटियन कई, हैं, जे घर में आदर इज्जत सम्मान ना हो बेकार है, यही के नाते हम अपने बिटिया के नाई बलाइत। अरे अम्मा नमस्ते। हमरे कनवा में गूंजत है, जैसे लागत है हमार बिटिया मोटका बोलत ही, हैं, लेकिन ऊ कहाँ अइहैं? अरे अम्मा, हमही होई, तहार बिटिया मोटका होई, आँख खोला तो देखा सही से, चिंगोटी काटी, हैं, तहार बिटिया। अरे मोटकना, तू आई गयो? इहे सोचत रहन बच्चा, इहे सोचत रहन कि सबके बिटिया आहे, स्कूल बंद भय बाटे, हैं, नैहरे आहे, हमार बिटिया नाई देखात है, कहाँ हमार बिटिया? अब हमरे जिंदगी का कौन सहारा बिटिया? मोह लाग रहा, बहुत अच्छा किउ बहिनी, आई गयो, देख लिहन। हाँ अम्मा, ई का बाल्टी पानी वानी कहाँ लइ जात हू, का करे कई? अरे बहिनी, लइ जात रहन है दुआरवा पे भैंसियन कई चलावे जात रहन पानी, हैं? अरे ये अम्मा, हमरे लोग के राज में एक गिलास पानी नाई पियत रहू है, हाँ? और आज तू बाल्टी उठाए के लइके जात हू, तहार उ स्थिति बाटे कि बाल्टी उठाए के लइ जाओ गाय गोरू के पानी पियाओ? ये बच्ची, ना कुछ कहो, ना कुछ कहो ते, है जैसे जौन चलत बा चले दे, उ राज चला गए, हैं? तोहरे लोग के राज चला गए कि एक गिलास पानी नाई पियत रहन बच्ची, दूसर राज आई गए, हैं? करे देउ, करब नाई तो आजकल ठिकाना नाई हो बच्चा, हमारी कुल के बारे में तू ना बोलू, एक ठी भौजैया तार जनबे करत हू कौन मेर बाटे, हाँ? और ई कुल छोड़, बताओ, हुआँ सब बढ़िया? आओ बैठो बच्चा, बैठो। और बताओ बच्चा, हैं? पहुना ठीक है, घर में सब ठीक बा? का करे, कुछ बताई अम्मा से, अम्मा हमार परेशान होई जाए। हाँ, वैसे पतोह नाई सही पाए बाटे, टेंशन रहत है, सुन ले कि दमाद और परिवार वाले नाई सही हैं, तो बहुत टेंशन होई जाए। हाँ, का करे, कुछ बताई, का करे बताई, झगड़ा कई कई आए है, है 2 दिन कई हमार ससुर जबरदस्ती भेजे हैं। हाँ अम्मा, कुल ठीक बाटे, एकदम, एकदम सब ठीक है। नाई बच्चा, कुछ गड़बड़ है का? काहे तू गटई दबाई के बोलत ही हमार रानी, कौनो दिक्कत तकलीफ है तुहैं? नाही अम्मा, हैं? जैसे तू गावत रहू गनवा, एकदम हमें वैसे मिला बाटे। हाँ, खुशी खुशी कर दो विदा कि रानी बेटी राज करेगी, खुशी खुशी कर दो विदा कि रानी बेटी राज करेगी, महलों का राजा मिला कि रानी बेटी राज करेगी, खुशी खुशी कर दो विदा कि रानी बेटी राज करेगी। गलियों गलियों में धूम मची है, डोली डोली कांधे कांधे, डोली सजी है वही डोले में डोलेगा जिया कि रानी बेटी राज करेंगी, कि रानी बेटी राज करेंगी। खुशी खुशी कर दो विदा कि रानी बेटी राज करेगी। जिस घर जाए बेटी स्वर्ग बनाए, जिस घर जाए स्वर्ग बनाए, दोनों कुल का लाज बचाए, यही बाबुल जी देंगे दुआ कि रानी बेटी राज करेगी। खुशी खुशी कर दो विदा कि रानी बेटी राज करेगी। अब का बताई अम्मा कि बहुत ही अच्छे से राज करी थई, बिना करके लड़ाई कर दुई कर खाना नाई पाई। लेकिन अब का करे खाई अम्मा, 2 दिन खातिर नहीं आई, का करे तुहैं टेंशन दी, हंसी में बीत जाए 2 दिन। हाँ, अरे अम्मा, अब तुहैं ये गोरत है माँ कि अब भाई पानी लाइबो, भैंस चलाइबो, भैंस खड़ी बाटे, हाँ, तू यहाँ बतियाए में लागियो। अरे बहिनी, देखो के आए है, तहार नंद आए है, हैं? मोटकना यहाँ बैठ के बतुआए लागेन 2 मिनट। भाभी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ध्यान नाई दिहन कि के आए है, हमें लगा कि गउँवा कोनो मेहरारू है। हाँ, और का हाल चाल है? ठीक है भौजी, हाल चाल एकदम ठीक है, यहाँ सब ठीक है। हाँ, एकदम ठीक है। कै दिन खातिर आए हो? टहरे घूमे 1-2 दिन आए हो का? हाँ भौजी, एक दो दिन खातिर आई, परेशान ना हो। ए, बैग लइके आई हूँ भाई, उल्टा तोरे लोग समझ लेत हू। बैग वैग लइके आई हूँ तब हम कहन है कि कबो लौटी नाई, यही के नाते पूछ लिहन है, कौनो पाप होई गए? ए नाई भौजी, गलत ना समझो, हैं, गलत ना समझो। ए दुल्हनिया, लाइक पानी चाय पियाई दे, यहाँ तोर नंदिया है। अरे भौजी, रहे दो, रहे दो, रहे दो अम्मा, अब हम खुदे जाके चाय पानी पी लेब, हमार नैहर हुआ ना। हाँ, और का, नैहरे पहुँच गए हैं, कौनो रिश्तेदारी में गए हैं का, लइके पी सकत ही चाय पानी। अब बूढ़ा पानी लइके चलो बाल्टी में, संघा चलाओ पहले। हाँ, हाँ, जाइत है पतोहिया, जाइत है। ये बहिनी, ऐसन है, तू चलो कमरा में हमरे आराम करो, अब भाई हमें आइत है काम खतम कई के। ये पतोहिया है, हमार मोटकनी आ है 2 दिन खातिर, बहुत प्यार से रहू है, नखुरा नखुरा तनी ना बोला, कहाँ हुआ आवत है, गए पहली बार आ है नैहरे, है कान का सोच के, तो बहुत ठीक ठाक से रहू। ऐसन है जौन तोरे भाग में रहा उ पाई गऊ, जब हमार आदतिया ऐसे बा त हम आपन आदत कैसे बदल सकित है? हाँ, आ ठीक है भाई, 1-2 दिन में चल जाए, कौन जदी बा महीना भर रहे? आई बिटिया के जिंदगी ना बर्बाद करो कि बिटियन के जिंदगी बर्बाद कर दियो। ऐसन है हम जाइत है बर्थडे पार्टी में, हैं, बर्थडे पार्टी में जाइत है और खाई पी के आइब। और तोहरे सब जौन सुबेरे खाना बाटे बासी बचाए दिए, उहे तुहू खाई लियो, और बिटिया तार खाई ले। जानो खाना दूसर बने ना, और नहीं तो गैस खत्म होई, उतना राशन लागी, का फायदा अनाज फेंके। एक नाते जौन सुबेरे खाना बा ओका खाई लियो। का रे पतोहिया, मोटकनी एतना दिन पे आई बाटे, ओका बासी खाना खियाई? ये तब का मने नैहरवे आही ना, कौनो रिश्तेदारी करे आही? बताओ भला, ऐ हमार बिटिया एक दिन खातिर आए बाटे, ओका बासी खाना खियइहैं, ऐ बासी खाना खियइहैं। कौन जतन करी, ऐ का करी? हम यही नाते सोचित है बिटियन के नाई बलाई डर के नाता, है बिटियन के बहुत मोह लागत है, लेकिन पतोह के डर के मारे हम बलाइत ना कि हमरे बिटियन के अपमान ना होए, हमार बिटिया अपने ससुरारी रानी बन के रहे। हाँ। सीताराम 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 कहिए, जाहि बिध राखे राम ताहि बिध रहिए, जाहि बिध राखे राम ताहि बिध रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि बिध राखे राम ताहि बिध रहिए, जाहि बिध राखे राम ताहि बिध रहिए। अरे ये बूढ़ा, बूढ़ा हुआ। का पतोहिया, का हो, काहे चिल्लात है? ऐसा ना तोहरे बिटिया के आए आज 10 दिन होई गए। हाँ, अब मेर मेर जौन बनावत खातू ना बिटिया क कहो जाए ससुरारी, बहुत रह ली नैहरे। हाँ, इतना दिन उपकार कम नाई किहन कि 10 दिन रह गई। हाँ, और जाए अपने घरे ही अब। अरे पतोहिया, तोर काव जात है? अरे अबिन 10 दिन तो भय, आपन बनावत खात है, यहाँ तोहे इतना सुख मिलत है, रहे ना देतू 2-4 दिन, वो अपने चली जाई। ऐसा ना भेजा, बहुत दिन होइ गया, 10 दिन होइ गई, खर्चा नाई उठाए मिली, बहुत महंगाई बाटे। हाँ, कह दो जाए ससुरारे अपने। और जो नाई जाइए ना, तो तोरे हुक्का पानी बंद होइ जाई, एक्को कवर नाई देब खाए के, और नाई तो अपने बिटिया के सिखाए पढ़ाई भेजो। अरे पतोहिया, ऐसा ना कहो, हमार बिटिया सुन लेई अब्बे। सुन लेई है तो का कह रही है हमार? हाँ। ए भौजी, कुछ नाई कह पाइब सुन के, का कह पाइब तहार? कुछ नाई कह पाइब। हमरे यहाँ कहे रही ना झिनकू के पापा, नैहरे जात तो हो बिना बलाए। हाँ, लेकिन खिसिया के अइबू, उहे जैसे वो कहे रहे वैसे भइबो किन। अगर चल गए होइत एक दिन रह के तो कम से कम इज्जतिया तो बना रहत है। बहुत बड़ी गलती होइ गई हमार कि हम 10 दिन रुक गए। बहुत हमें माफ करो भौजी, माफ करो। अब आइंदा एस कब्बो गलती नाई होई। हाँ। अरे बिटिया, तो एकरे बात ना जो बहुत ज्यादा बोलत है, तार घर दुआर नाई हो, तार हिस्सा नाई है। ऐसे ना बूढ़ा, तो वन्हीं किहाँ चल जाओ जब हिस्सा देबू, हैं? वन्हीं बनाए खियावे, बनाए खात ही हम खियावत है और हिस्सा देबू बिटियन के, हैं? यही नाते तोरे बिटियन के नाई आवे देत, हाँ। ऐसे ना भौजी, लड़ा झगड़ा ना, हम जात ही, बैग लावत ही, यही लागे हम जाइत है अपने घरे। जाओ, जाओ, हमें ना इतना केहू परवाह है, जाओ घरे। जाए तो भौजी, एको मिनट नाई लगाई थी, मार झगड़ के चाहे जौन अपने घरे ही रहा तो रानी कहाबै। हाँ, यहाँ तो नौकरानियों से बेहतर जिंदगी है, और उल्टा कहूँ जावे कि नैहरे में है, जाए थे भौजी। बताओ, यह दिन देखे के बाकी रह गए रहा। हमार बिटिया गुस्साई जात ही नैहरे से, अपने बिटिया के लुगा साड़ी का दे पाएन, उल्टा बेइज्जत कई के हम अपने बिटिया के भेजित है। भगवान, ई दिन हमें देखावे पहले उठाए लिए होत्या, ई दिन हम नाई देख के जी पाइब। हाँ। अरे बिटिया रुक जा, एकरे बात पे ना आओ बिटिया, ना जो भाई बिटिया। अरे नाई अम्मा, हम बहुत गलत काम किए जौन नैहरे चली आए। कितना मार झगड़ा हुआ था, रहा था तो ससुररिये अपन घर, हाँ? अब बिटिया ने तो कत्थुम ना है। सास कही कि अपने घरे, अपने नैहरे जाओ, और यहाँ भौजाई कही अपने घरे जाओ। बिटियन का घर कौन हो पते नाई है, ससुरार है कि मायका है। अम्मा तू ना परेशान हो, हाँ, फोने पर हमसे तुमसे बात होई, अम्मा तोहार कौन गलती है? हाँ भाई, तोहरे बेटवा पतोह के राज है, रखिए तो राख जाए, नाई रखिए तो नाई, कौनो बात नाई। अब अम्मा हम अब जाबे करीब, 10 दिन होइ गए अम्मा, तू ना परेशान हो, रो ना अम्मा, चुप होइ जाओ। बिना बुलावे गौरा नैहर मत जइहा, होई ना आदर तुहार। बिना बुलावे गौरा नैहर मत जइहा, चाहे नैहर होए स्वर्ग के द्वार हो। बिना बुलावे गौरा नैहर मत जइहा, आदर ना होइहै तुहार। नैहरे जो जइहा बाकी एक दो दिन रहिहा, चाहे नैहर स्वर्ग के द्वार। बिना बुलावे गौरा नैहर मत जइहा, आदर ना होइहै तुहार। बिना बुलावे गौरा नैहर मत जइहा, होई ना आदर तुहार। देखो भाई बहिन, देखो कितना गलत हमरे साथे भई, हमरे साथे नाई, आजकल कुल बिटियन के साथे ये हुआ था यार। नैहरे वाले कहिए कि जाओ ससुरारी, ससुरारी वाले कहिए जाओ नैहरे, फुलत हो जाओ नैहरे। आखिर बिटियन का घर हुए कौन है, नैहर हुआ कि ससुरार? हाँ, आज तक ये खुद भी नाई सुलझाए पाइस। हाँ, तो भैया बहिनी बाबू लोगन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो हमरे वीडियो को लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। तो भाई बहिन आप लोग के नया नया वीडियो एक मिला करी और हमरे साथे बना रहिए। बहुत बहुत धन्यवाद हमार वीडियो देखे के लिए, आप लोग के सपोर्ट चाहिए। तो भैया बहिनी दीदी लोगन हमरे चैनल के सब्सक्राइब करे ना भूलिए और लाइक कमेंट जरूर कर दइए।